हेलो, अरे मितावन दास भाई बोलत हो, जे बियड़वा बैठावे का ठेकवा लिया था? हाँ भैया, मितावन दासे बोलत है, जे बियड़वा बैठा के ठेकवा ली था। अच्छा, तो भैया एक हफ्ता होइ गया यार, देखइबो नहीं किनो, ना भेंटे किहो हमसे। हाँ भैया, एक हफ्ता होइ गया इधर, जौन गउँवा में बहुत गर्मी पड़त रही ना। हाँ, हाँ, हाँ। तो यही से इधर चला आन नैनीताल। अच्छा, अच्छा भैया, तो करे चले गो भाई? अरे गाँव में जनते हो एतना गर्मी पड़त ही, और इधर गर्मी के मारे जीव उबई लागत है, तो हियाँ चले आन, हियाँ नहाई खाई थे, रही थे आराम से। हाँ, हाँ भैया, गर्मियाँ तो गाँव में बहुत होत रही। अरे हमरो सबके जौन है व्याकुल है जू, टिकटवा हमहू करायन ना कि नैनीताल चले जाई ना। हाँ, तो वो जौन है घर वाले नाई मानिन, कैंसिल कराए दिहिन। तो ई बताओ भैया। हाँ भैया। जैसे हम बियड़वा बोएन ना हफसीला, तो बियड़वा होइगा बैठावे लायक। हाँ। तो जौन है हुआँ से कब अइहो, तनी का देखभाल लेतिउ। अरे चलो काल बैठबे, परौ ले पहुँच जाबे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो जैसे जब हुआँ पहुँचो घर ना अपने, हाँ भैया। तो हमरे से तनी फोनवा कइ लिहो। ठीक है। तो हम घरे रहबे तो मुलाकात होइ जी। ठीक है। हाँ, बियड़वा देख लिहो, अपन खेतिया पतिया देख लिहो। ठीक। जौन उ बसाता जोत वाला खेतवा है ना, हाँ, हाँ। 360 बीघा हवा। हाँ, हाँ। हाँ, वही पूरा आपसी बैठावे के है। अच्छा। हाँ। हाँ, चलो ठीक है। तो फोनवा करे भैया, हैं? हाँ, ठीक है, ठीक। ठीक, ठीक। ई बियड़वा में पता नहीं कौन घास होइ गए है, मतलब उतना बढ़िया धान रहा, उस तो दवाइयो तो ठीक दिस रहा, लेकिन ई तनी तनी हल्का भादा है, दूब आय निकर थी, लेकिन बियड़वा तो मस्त है। तो मितावन दास तो बताइन ना, हाँ, 3 दिन फादिल होइगा, अबहिन ना आया, लाओ फोनवा मिला के देख ली चाहे। हाँ भैया, मितावन दास ठेकेदार। हे प्रभु! हाँ, तो ये चले आई थी ना। कृष्ण जगन्नाथ। आज घरे रहेन हम। ये क्या हुआ? अरे का करी, तो है बियड़वा में रहेन ना, कुछ घास फूस हरियाए गए रहा यहू मा। हाँ, तो भाई सोचन ना कुछ निकाल दी घसिया, तो बियड़वा का वो होइ जाए। अरे बियड़वा एक नंबर है भाई, मोट मोट बैठा में एक नंबर में जाए, और का। अरे 5 मिनट में 1 बीघा बैठाई जाई भाई, इमे बियाड़ कहूँ नहीं है। अरे सबसे पहिले बोआवा आए भाई। हाँ तो घरे चले आओ ना। हाँ, हम धनवा में से आई थे, घरे चले आओ, मुलाकात होइ जाए। ठीक। यार मितावन दास ठेकेदार बताइन ना, 2 मिनट में आई थे, तो पता नहीं कहाँ रह गया। भैया जय राम। अरे जय राम मितावन दास भाई, जय राम। और ठेकेदार का हाल है? हाँ ठीक है भैया, और सुनाओ। सब बढ़िया है, ठीक ठाक है भाई। सहरवा देखत रहेन, हम कहन अपन चले आइती तो बतिया चितिया होइ जात। हाँ, तो गए ना तो घर पे कहन बियड़वे पे गए हैं तो हम कहा हुआँ चले जाई। खेतवा में रहेन का करी, घसिया उपज गए रहा ना। हाँ। हाँ, तो हम बाजे रहेन। और बताओ नैनीताल के का हाल रहा हो? नैनीताल के हाल ना पूछे, बड़ा गजब के नैनीताल में है। हाँ। हाँ, अरे हुआँ रोज खाओ मुर्गा मछली, ये रिश्तेदार मिल गए रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। रोज मुर्गा मछली और दारू कटत रहा हुआँ भैया। आवे के जीव ना कहत, लेकिन तो फोन मिला दियो तो आयन है। वाह, चपचपौआ काटत रहे हो? हाँ, चपचपौआ देस खंभा खंभा ऐसे धरत रहे। हाँ, हाँ। दरुइया। हाँ। तो का देसी मछली जुगाड़ रहा हुआँ? अरे हुआँ तलौआ में नहाए जाओ, हाँ, हाँ। ओमे सब लपटियाए जाए मछरिया। अच्छा। का कहे पकड़ लेके जाई, रूम में बनाई खाए, लेकिन ना पकड़ता भैया। नहीं तो ठीक है। हियाँ का बताई ना, यही बियार सियार के चक्कर में टिकटवा अपन कैंसिल करा दी ना, जनते हो। हाँ, तब गाँव की समस्या है ये। तो वहाँ नहीं, हमहू नैनीताल चले जाए घूमी आई। हाँ, अरे चले जाते तब मौज पाती हो। और का, तो हम बताई? हाँ, बताओ। अब ये सब बकवास छोड़ो, हाँ। अब चलो वो धनवा दिखाई दी। चलो फिर देख ले। उनका देख लियो अपन, चलो। रेट सेट तय होइ जाए। चलो फिर। ठीक है? चलो। हाँ, तो जौन है ठेकेदार, हम ई कहित रहा। हाँ भैया, बताओ। कि यही मेढ़िया पर से ना, हाँ। वहाँ के कुल बसातापुर में लागत है। अच्छा, उधर जौन हुआँ बसातापुर तक तोहरे है भैया? हाँ, तो वो हमरे है। अरे, पार्सलिया बैठाव रहा, जानित है। जानत हो? हाँ, हाँ, हाँ। तो वहाँ जैसे 360 बीघा हुआ यहाँ है। हाँ, हाँ, हाँ। तो जैसे अपन रेट सेट तय होइ जाए। हाँ, वो तो है ही है, रेट सेट सब तय रखे के चाही पहले। तो ठेकेदार ई बताऊ। हाँ भैया। जैसे कि अपन यहाँ बैठावे के है, हाँ, हाँ। तो खेतवा अपन कोनो टाइम में देख लिहो। हाँ, हाँ। लेकिन हम देख लेबे करबे, हमार काम है। हाँ, हमार तोहर रेटवा तय होइ जाए। हाँ, हाँ। ये 360 बीघा कै रुपये होइ जाए? 360, 1000 रुपये में बीघा चलत है। अच्छा, अच्छा। हाँ, तो 3,65,660 रुपया 40 पैसा दे दिहो। ये कौन में ठेकेदारी है हो तोहार? भैया, इससे चलते सब महंगाई का रेट जानते हैं। हाँ, महंगा तो गा है। हाँ। तो समोसा पकौड़ी इमन ना खावे के पड़ी? नाही तो खवाहेन पड़े, अब आदमी अइहें तो खइहें ना। नहीं तो रेटो तो ज्यादा है। अरे तो 40 पैसा छोड़ देबे और का। अच्छा, अच्छा, अच्छा। तो चलो ये सब देखभाल ली हमारे। हाँ। और चली बियड़वा दिखाई दी। चलो दिखाई दी। हाँ, तो जाओ बियड़वा दिखाई दी जाए। यार। हाँ भैया। तो भैया देख लियो मितावन दास, यहाँ अपन बियड़वा हुए। अरे भैया, ये कतनी के कतना बियाड़ हम कहूँ देखबे ना कहा, जिंदगी में पहली बार ये इतना नीक बियाड़ देखा। कहाँ से लाए भैया बीवा? ई बीवा भैया हम लायन ना जांघा जोत से। अच्छा, अरे भैया। हाँ। हमहू ना भूल गए ना, यह बीवा बोइते, हमका नाहीं देखा रहे। तई महंगा तो है बेड़वा। हाँ, कै रुपया किलो भैया? अरे, ये 1040 मा है। अरे दादा। और का, देखा एक नंबर कतरे मोट मोट बढ़िया बियाड़ हैं। हाँ, ये इनका बैठा के हमार मंजूर फ्री में जान ले, तुसे रुपया ली था, ये हमार मंजूर आधा घंटा में का पूरा बैठा दे, तो 365 बीघा। हाँ, अरे तो बियाड़ एक नंबर है यार। हाँ। इमन जौन है 20 ट्राली तो हम देसी गोबर छोड़ दीन है। हाँ, तो और का? इमन देखा कुल हरियर हरियर तो देखा था, माटी कहूँ आज तक नहीं देखा। अरे, ये बियाड़ हम देख के आज निहाल होइ गए। हाँ, तो ये सब देखभाल लियो। हाँ। और एक नंबर हम बताए थे तो उनमें। हाँ, हाँ। पैसा तो जौन मांगे वही देवे, लेकिन एक एक बित्ता बियाड़ रहा के चाहिए। हाँ, चार चार अंगूर पर रही है। हाँ, और डबल डबल बियाड़ रहा है। हाँ, हाँ। ठीक? हाँ। ये सब देखभाल लियो। और चलो, पनियो तो, पनियो नहीं पियो घरा? हाँ, पिया दे तो ठीक है रहा, गर्मी चलती इस समय। तो चलो, बसाता धरिया हन। अरे चलो, बसतवा तू खवाई दे। हाँ, तो ठेकेदार। हाँ भैया। और घरा के हाल चाल सुनाओ। अरे घरा क हाल का बताई, घरा क हाल बहुत मजबूरी में हाल है भैया। हाँ। अरे एक ट्रैक्टर से कई दिन जाओ खेत जोत आओ। अच्छा, अच्छा। अब भैया उ गवा खेत जोते। हाँ। उका हमका का पता कि उ मेढ़िया जोत डारी। अच्छा। अब उ गवा भैया तनिक मेढ़ बा चढ़ा दीस, कहूँ के पाही चढ़ गए। हाँ, हाँ। तो हमार पटीदरवा सैन आए, एक मिला आवा, कुदार ले गए, पूरा मेढ़िया गिरा दिए। मेढ़िया भांज बहा दी? हाँ, पूरा भांज बहा दिस मेढ़िया। तो हम दूसरे दिन गए, हम कहा कि जाई खेतवा अपन देखि आई। हाँ। तब गए हम देखा तो वो मेढ़िया नहीं रहा। आप बताओ हाल। बा हमें लाग गुस्सा, बा उठावा घरे लाठी धरे रहे, सबका मार भांज बहाए देन। वो अपने पटीदारवा? हाँ, सबका मार है, खूब मारा, इतना मारा कि हमार खोपड़ी फूट गए। तोहरो फूट गया, उनके गोड़ हाथ तोड़ दिहो। यह बात। तब 3.5 दिन जेहल में रहन, तब आए ना आज। अच्छा। हाँ भैया। तो पैसा कौड़ी तो लाग होई? अरे भैया, पूछो ना, 52.5 लाख रुपया लाग गए। हाँ, तो रुको, कोनो घरे पनिया उनिया ले आ, पी लेती। हाँ भैया, मंगाई दे तू पनिया। हाँ, तो पैसा ज्यादा लाग गा। हाँ। ए, पानी ले आ कोनो, तो मिटान दा ठेकेदार आए हैं, बियाड़ बैठा वाले पी लिए। बड़ी समस्या हुई गई। हाँ भैया। वहाँ आए कहा था रिस अपन रोके के चाही। हाँ भैया। वही रिस में बर्बाद कर रहे हो 40,000। 40,000। बताओ हाल। एक काम करो ठेकेदार। हाँ भैया। हमरे घर वाले सब बहुत लेट आदमी है। हाँ। लागत है पनिया उनिया लइहैं ना, अब तू चले जाती हो अपने घरे पनिया पी लेती हो। वैसे पनिया नहीं आ रहा। जाओ भैया घरे पियो, काम तो बहुत बेकार आदमी है घर वाले। ठीक है भैया।